चप्पल चाही। कै ठो? दुई ठी। कै नंबर का? 7। ले ले, आप चप्पल उठावा। ठीक है? हाँ, ठीक है। लाओ दे। हमका चिज्जी दे दे। पैसा लावा। पैसा ना बा। ये ले ले, हमका चिज्जी। बाबा नमस्ते। हमका चिज्जी दे दे। कैसी लड़कियाँ बहुत चिल्लात है, चिज्जी उज्जी मांगत है। पैसा लाए ना, ना। ये चुरा घरे से ला जाएगा। करइये चुरा लाया घरे से? नहीं, कबाड़े में बेचा जाए बिना। का में पकौड़िए कौन हम छनिए? दूसर कढ़ाई लाया है। का ले आया तू? चिज्जी। चिज्जी लेबे? हाँ। कौन चिज्जी लेबे? एक लेबे कुरकुरे, एक लेबे पास्ता। का कहे कुकुर? एक कुकुर, एक पास्ता। का कुकुर रे? कुकुर का बा? कुरकुरे। कुरकुरे कहा ना, कुकुर कहा था तू तो। यही बेच ना हमको दे दे। तो कहीं कबाड़ की दुकान दिखा दिया है? हाँ। कहाँ में कबाड़ भरा बा? बहुत उठ रखा बा। तो का कबाड़ दिखाता है वो? हाँ, हाँ, दिखाता है वो। हाँ, ये। बाबा हमको पंचर बनवावे के रहा है। पंचर? हाँ। पंचर तो हम बराबर रहते हैं। तो सही बात कहता है यार, पंचर ही दुकान ना होई। तू खुदे पागल है, अंड पंड तो कहीं चला होते हैं। साइकिल ये हमारा पंचर हो गया है। हाँ, हाँ, काका की पाइप रखे हैं, जा वहाँ दुकान यहाँ भरवा के ले चला आवा। पाइप ये में भरवा ले। हवा, हवा भरवा ले, हवा। एमे हम हवा भरवाउबे। हाँ। पंचर याद कैसे हवा भरवा लेबे यार? पंचर बनवाए के हवा भरवा जाना। पंचरवा के बनाए? पंचरवा वहीं बनत है। करइए रहिए यार, में सही है यार, बीचों में ये छेद ओद भा है बस। पकौड़ी तो एमे बहुत मस्त छनत होए। बाबा हमको दे दे, क्या दे दे? नहीं। अब हमार दुकान थोड़ी है बाबा। पैसा लाओ भाई। पैसा ना बा। कबाड़ दुकान थोड़ा जो बेचा। का करा जाए यार, हमार पंचर हो ना बन पाए अब। अच्छा पैसा ला, हमको दे दे, हम खरीद ली, तो कल आ जाए, कबाड़ बेच दे तो। हम तो सोचे रहे पंचरवा बनवाए, टायरवा ही जमा कर देबे यार, हमार पैसो ना लागे। अभी ना उसे ले चला जाए तेरी मफ हम। लेकिन अब का करी, अब पैसवा तो मांगता हमसे, जैसे पैसा हम ले चलत होई यार। आ, कितना ना, जब पंचर बनवाए, पैसा लेन हो गया। अरे यार, बताओ, तई पंचरवा बनवा ले तो टायरवा ही जमा कर दे, बाकी ट्यूब के ले चला जाए पंचरवा बनवाए के। मेरे टायर में कैसे ट्यूब चलता है? रिमा में यार। ट्यूब के रिमा में तो लागी है, का टायर में लागी है? तो हाँ, बस ये सही है। हाँ। चला फिर हम जात है, अब ना मिले सामान। आवा दुनो जने बाबा के चूतिया बना देवा जाए और सामानवा लई लेवा जाए, बाबा के पता ना लागे। बाबा हो। बोला। केहू का बाटे, देखा बिलेट हा का? बहू। नहीं। अरे। ई का हुआ? यार, लख लेहन बाबा यार। हाँ, एकदम लंठ लागत है। बाबा देखत रही, साफ हो पाए कि नाही। साफ आ सब। एकदम लखवाओ में बाबा को धरिए ले चला चली अपने से। ये सही यार, कि चोरी ना करे के चाहिए यार। बाबा का जान पाई है वहीं। हाँ, ये बात सही है। तू उधरिया लखवावा, हम लाइक निकल लेबे, तू उधरिया निकलवा, तोका चला हुई आधा दे देब रस्तवा में, ये मोड़वा बाबा, पे। ये देखा, का वाह है, वाह, वाह देखा, वाह, वाह, वाह देखा, वाह। हे बाबा, ई तो पैकेटिया बहुत छोट छोट है। पैसा ले ना जा, जा, भाग जा। चल। बाबा यार, भगा देता, कैसे करी? हाँ? का बताई अब? नकली नोट ना रखे, हाँ? बाबा हाँ। दे देवा जाए, बाबा जानो ना पाई। हाँ, बात है। का लेके चला आया तू यहाँ? कराही बेचे चला आया, हाँ? हम जात ही अपन पंचर बनवा ले, जात ही घरे, तू ही अपन कराही बेचे आ। जाओ, नहीं बोले कबाड़ में बेच के आओ, तब तुम देखो। कबाड़वा दुकनिया बताई कहाँ बाटे? या ये रास्ता से सीधा पकड़े चला जाया। हाँ। दाहिने घूम जाया। बाहिने घूम जाया। का दाहिने यार? का तो ऐसे जाया, दाहिने घूम जाया। हाँ। फिर अगो देखबे बाएं से घूम जाबे। हाँ। फिर दाहिने घूम जाया। हाँ, ठीक है। वही देखबे कि कबाड़े की दुकान ना है ना। ठीक है। तो हुआँ बिचाए ना था है। ठीक है? ठीक है। चली फिर? चलो। बाबा नमस्ते। चिजिए दे दे तो जाई था। पैसा मिलल भाई। फोन पे ना चलाऊ क्या? मोबाइलिया ना लाई, मोबाइल पे कह दी तो भाई हम जा दई फिर बाद में उबे पैसा लेके लेबे। का है हियाँ बा? का भा? कहाँ दुकानिया खुली रही? कौन? उ वाली, कबाड़वा वाली। कहे तो हुआँ दुकानिया ना है ना। कहे मुड़ जाबे, दाएं बाएं जाबे, फिर हुआँ दुकान ना है ना, तो कबाड़ ना बिक पाए, तबो चला गया। हमको सुना। पहले सुन ले के चाही, दुकान यहाँ कि ना है ना। ठीक है, जा। चल। तो भैया, अरे हमार दुकान वाली वीडियो कैसे लाग? ये देखा बाबा बैठा हैं, इनका हमसे चूतिया ना बना पाए। और कहा था कि हमरे चैनल नया है ना, अबे तक सब्सक्राइब ना करे है, तो सब्सक्राइब वाले बटनिये पे ना दो तीन जने चढ़ के हुमुक दे। देखे रहा ता ऐसे, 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 ऐसे बोला जा महीन के यार, मोबाइलिया वाला जो ना गलसवा लसवा ना फूटे पावे, बाकी चढ़ के हुमुक दे दो तीन जने। जने हमें लगे तक पहुँच जाए ना, सब्सक्राइब कइ दे। अब घंटिया बजा दे टन टन। ऐसे, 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 ऐसे। तू यार ज्यादा बोलत है। तो जात ही फिर हम आए। ठीक है, चलो।